के अपने ध्यान राखो, लड़िका बिटिया के अपने ध्यान राखो, साफ सुथरा हमेशा मकान राखो। बोलो ऐसा वचन कि बुराई न हो, बोलो ऐसा वचन कि बुराई न हो, अपने काबू में आपन जबान राखो, अपने काबू में आपन जबान राखो, अपने काबू में आपन। आओ, आओ हो, आओ, आओ। महाराज, पाए लागी। खुश रहो, खुश रहो, आनंद करो। हाँ, महू जुड़ाओ। महाराज, सुना है कि बांस बेचत हो। क्या बतावा तुसे कि हम बांस बेचीत है? बांस के रोजगार नाहीं करीत है, अपने लिए लगाया हम। अब सुनबे किहे ना महाराज, तब आएन है तोहरे द्वारे। अब सुनेन है, का जान लियो। तुसे क्या बतावा? अरे महाराज, कोई बतावा होए, अब ई हम नखा सिखा ना बताई पइबे कि फलाने टोलक, फलाने पुरवक, फलाने मनई कहीं। ई सब तो बतावे टाइम नहीं है, लेकिन अतना बताइत है कि जे बतावा हमसे कि चले जाओ महाराज के और महाराज से कहियो तुरंत तुका बांस देहैं। तो एक काम करो, जब तुका बतावा ही नहीं है, तो जे तुसे बतावा है, जाओ वही के ले लियो। सुनेन है, मनई हमसे बताइन कि महाराज बांस बेचत हो। हाँ। अच्छा ठीक है, ना बताऊँ, लेकिन सुनो, अतना बांस का करबा हो, कई ठो लिए के तुका? महाराज, का दाम लगाया हो बांसे का? बहुत अरबरान हो, लेकिन ये बताओ, कै बांस चाही तू? सही सही दाम कौड़ी लगाई लियो, तो हमका 10 ठो बांस के जरूरत है। 10 ठो बांस? 10 बांस का करबो हो? हमका छवावे के ट्रैक्टर, अब चाहे हम छपरा छवाई, चाहे ट्रैक्टर छवाई, काम शुरू किया है ना दूध डेयरी का। अच्छा, दूध डेयरी काम करबो। अब तोहरो मन है कि पानी मिलाई बेचे के पूरा प्लान बनाया हो, नहीं बेचो। दूधे के रोजगार कै लिहा तो पानी मिलाई बेचे के पई हो। हाँ, आधा पानी के दाम लिहा हो, आधा दूधे के दाम लिहा हो। नहीं, ठीक है, रोजगार बढ़िया है, कै डारो। हाँ, और सब रोजगार धंधा कइके तू राजा नहीं बन पाया हो, अब दूध बेच के राजा बन गया हो। हमसे का मतलब? बेचो। महाराज, सही सही दाम कौड़ी लगाई दियो, तोहरे चार पाँच कोट बांस लाग है, कुछ कमी नाई है तोहरे। कहबे तो कहबो कि कनौलाल गलत कहा था, लेकिन एक बात जान लियो, 200 रुपया बांस है, यहसे नीचे बांस नाई है। हाँ। अरे यार, 200 रुपया बांस महाराज लगाया हो, अतरा महंग बांस लगाया हो। देखो तो बताओ, और नहीं फिर रास्ता देखो। मनई मरी मराई जात है तो बांस अब लदके जात है, मनई फ्री दे दियत है। हाँ, हाँ, फ्री दियत काहे नहीं है मनई? हरगी मरगी पर फ्री जात है बांस, या पताका वताका कोनो कथा भागवत होती, वहाँ जात है बांस। हाँ, तो दान पुण्य वहाँ होत है। हाँ, जब कोई मरत है, तोरे यहाँ कोई मर जाई तो आओ, फ्री बांस कटवाई दिया। का कहत हो महाराज? ए महाराज, तो तोहरे ताके हमरे यहाँ कोई मरे वाला नाई है ना, हम ही मरे वाले हैं, अभी जवान जट्ठा हन। जौन बतावत हो, जो कोई मर जाई तो आयो कटाए ले जाओ। अरे शुभ शुभ बोलो। पहली बात तो हम बांस बेचते नहीं है ना, अगर तोहार जरूरत है ले आओ, और लेबे आओ, लेक मन है तोहार, और लेक आए हो तो बताओ, और खाली आए हो दाम पूछे तो दाम पूछ के जाओ। देर ना करो महाराज, हमका टाइम है ही नहीं। चलो बताई दियो और हम काट एक काम करो, चलो बड़के बगिया बुआ हमरे, हाँ, हुआँ चार पाँच कोठ लागे, वहीं छांट बीन लियो। लेकिन एक बात बताओ, ई साइकिल पर तू बांस लई जाबो? अरे लई जाए के ना पूछो, कैसा लई जा। अरे अभी कांधा मजबूत है दोनों, मन हो अपहर लाद लई जाओ, मन हो ठलिया कइ लेब और ठलिया लदा ले जाओ, तू ओकर चिंता ना कर। ठलिया लाद लई जाओ, मन हो कांधा लाद लई जाओ, मन हो मूड़े ढो, हमसे का मतलब? हम पहुँची था बगिया महाराज, बांस जब तक देखी था तब तक तू आओ, और मन हो हमरे साइकिल बैठ लो, चलो। हमका तू साइकिल में ना लई जाए पाई हो। हाँ, हाँ, हाँ। एक बात और बताई, हम दूसरे साइकिल चलाए बैठी नहीं हो, अपना हम चलाए नहीं पाई। हमार यहाँ देखो भगवान दुइ ठो 11 नंबर दिया है, यही साइज है। रुक्यो ना महाराज, देर किहो ना, हमका बहुत देर होत ही। हाँ, अब हम दौड़ते हैं, जब तक काम आपन कुल निपटाए ना लिया, बनाए ना लिया, तब तक ऐसा चला करब। चलो छाटो बीनो। देर ना करो महाराज, जल्दी आओ। आओ, आओ। हाँ, चलो। खबरी लाल हो, द्वारे देखे रहो, हम तई बगिया जाई थे। हाँ, साफ सुथरा हमेशा मकान राखो, लड़का बिटिया के हरदम ध्यान राखो। चले कनौलाल। का बा हो? हाँ? हाँ। देखो सुनो, और तू तो भारा ही दियो काट के हो। आई गयो महाराज। महाराज काट डारा। हाँ, तीन ठो काट डारा, हमका सौदा नीक लागे। एक, दुई, तीन, तीन बांस काट डारे हो। हमका ना आवत दियर, ना तुका निपटावत दियर। तोहार हुकुम ना होत तो तोहरे बगिया में भीली इतना काटक तो बात छोड़ो। हाँ। महाराज, ये देखो क्या आया आवत है। हाँ। वाह, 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 वाह। का बात है चैतराम पूत? हाँ, यहाँ कहाँ? बगिया में का करे आवे तू? का हुआ दादा? हाँ, का हुआ? तू का करे आवे बगिया में, बताओ? तू का करे आवे? आई रे, हम अपने बगिया में ठाड़ हन, तूसे का मतलब है ई पूछे वाले क्या हो तू कि तू का करे आवे हियाँ? हम आए हैं अपने काम से तो। देखो दादा, नीक नीक बोलो, एक बात जान लियो, नीक नीक बोला करो, हाँ, नीक नीक बोला करो। हम बहुत सुधर गए ना, बहुत नीक होइ गए ना, अब कौनो बदतमीजी नहीं करी थे, सबका मुहाई थे। शैतान लागत है महाराज। हाँ, देखो, एक बातचीत देखो महाराज, कस बड़ा छोट से बतुआई चाहिए तो उनका तनको ढंग नाई है बतुआ। ए, शांत रहो भैया, तई बात कह लीजिए। ए, चुप रहो, वो फोन आवा है इनका। हाँ, बतवा लियो, बतवा लियो, तब काटो। अरे राम कहो। अरे महाराज, अब तुमसे का बताई? हाँ। जल्दबाजी में घर से चल दिहन, वह काम आ जैसे उठावे चलन, तैसे फट से स्विच ऑफ होइ गए। चार्ज रही नहीं, बड़ी दिक्कत है महाराज, बहुत जरूरी। वाह, वाह, मजा आई गया, इनके मोबाइल स्विच ऑफ होइ गए। बहुत बढ़िया, हाँ, ऐसे मोबाइल लेके चलते हो तुम, खाली दिखावत हो कि हाँ, हमरे पास मोबाइल है। मोबाइल चार्ज करके नहीं चले रहा। हाँ। हाँ। तोरा सबके है तो लाइट बत्ती के बहुत बढ़िया जुगाड़ है। मोबाइल चार्ज करके चले के चाही। क्या का है फोन? हे महाराज, अभी हमका टाइम लागी, बांस वांस कटाइब, छिनगाइब, ओकरे बाद लदाइब, और तब तक ही हमका, हाँ, कहूँ लाग जात जाओ आधा घंटा, 1 घंटा भरे। महाराज, कौनो जुगाड़ करो, लगवाओ हमार मोबाइल। हाँ, मोबाइल चार्ज करवाओ महाराज, बहुत जरूरी फोन है, और हमेशा आवा करता, जानत हो, व्यापारी आदमी हम। ए, मोबाइल दिया था, लेके जाओ, चार्ज कराया। हाँ, हाँ, हमका दे दो, हम चार्ज कराए लाई। हाँ, दे दो, हमका चार्ज कराए लाई। और एक काम किहो, मोबाइल मा खुदुर बुदुर किहो ना। हाँ, सावधानी से दियो भैया। ए दादा, उल्टा ना बोले, बात जान लियो, हाँ। हम ही नाई कही थे दियो। हाँ, अब तोहार गर्ज है, तू दिया था, कोनो हमरे कहे नाई दिया था। हाँ, मोबाइल तू हाँ। चार्ज करावे के, और चार्ज करावे खातिर तू कहे मिले है, ले जाओ। हाँ, हमरे कहे नाई दिया था, बाद में हमका कुछ कहो ना। अरे महाराज, का कैले हैं मोबाइलिया में हमरे? ये महा जानत हो का, ये महा सब कोड लाग रहा था, ताला लाग रहा था, ऐसा नहीं कोई खोल पावा। इना का हमरे सामने चाहे जौन ताला लाग होई, हम सब ताला तूर लेते हैं, हमका सब पता है ताला तूरे को, ताला खोले को। ए भैया, ले हमार मोबाइल लगवा दे। हाँ, लगवा दियो भैया, ले हमार भैया। हाँ, वाह। 20-25 मिनट हुआँ रुक के और चार्ज कई के नंगा भाई के लगवा दिहो, ओकरे बाद आयो। हाँ, बिच्चे में कहूँ रुके हो ना। ठीक है, तू अपन बांस वांस काटो। हाँ, जब आई तब्बे कहो। हाँ, जाई तो। हाँ, जब आई तब्बे कहो। तू आराम से बांस काटो, जाई तो। हाँ, जाई तो। महाराज, लड़कवा ठीक है? हाँ, ठीक ठाक है? नहीं, नहीं, चोर तो नहीं है ना, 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 चोरी ना करे। बस यहाँ है तोहार मोबाइल देखी सुने। अब एका चक्कर में ना रहो, खोल ही ना पइहैं, कोर्ट करम करे, कोर्ट करम करे महाराज, खोल ना पइहैं, तू चिंता ना करो बस। भैया तू काटो हो, हाँ, काटो, वह देखो हमार मड़ई धरी है, हम चली थे अपने मड़ई में बैठी थे। हाँ, हाँ। और काट लिहो जब आयो हमका दाम दे दिहो, ओकरे बाद लदायो, ओके पहले लदाए निकरे कोशिश किहो ना। हाँ, हम चली थे अपने वहीं बैठा हन। हाँ।